छोड़ के हमरे पास चली जात। अब का जानी कहाँ का ऐसी वैसी बाय मंडी आवा करत है, इका छोड़ी दई। लियो, खवइबे करिहैं भौजैया लोग। और नैका के पास नहीं छोड़ती कि उनके माथे छोड़ के जाए त बनावे खवावे। नैका के पास कहाँ छोड़ी, नैका रुपया नहीं देती, रुपया गांजे सबके मुँह में ठूसे रहती भाई। तो उनके पास कहाँ छोड़िहैं? नौकर तो हम पंचे आहिन, तीन जने नौकरी लिहेन ना सबके। ऐसा प्लान फ्लॉप होइगा कि पूछो ना, अच्छा खासा प्लान बना रहा। अब बुढ़िया जान जाए, अब पता नहीं नैकी बताइस कि नहीं, अब जान जाई तो भगौबो न करी। अरे बड़काई जिज्जी, तुम कहतू बताइस भला ना होई। अब बुढ़िया अब आई नहीं ने कहूँ से, अब आई तो देखे कत्ता चनचनाई, ई जौन ड्रामा करिया रहन। अब देखे हमका हजारन गारी सुनाई, हजारन। अरे टकलुआ, खाना नहीं दिहिस का रे माई? अब खाना नहीं मिला ई का? नहीं अम्मा, हमका खाना कहूँ नहीं दी, पता नहीं ब्याह से बैठ गया ना। का करतू भौजैया लोग, हैं? हमरे बेटवा खाना तक का नहीं दे सकी, छोड़ के चली गई तुम्हरे माथे तब। बेचारा वतनी दिया से भूखा पियासा बैठा। अब खाना बन कहाँ गवा त खाना दई दई। देखात नहीं तुमका, बनत तो है खाना। दियाबे करा बाबा, बन जाई त मसाला पीसन, सब्जी छौंके न, अब रोटी बेले का परी, बनावे का परी। तो कसा का दई दई बने बने, कच्चे पक्का दई दई का खाए का तुम्हरे टकलुआ का? अरे तो वही का दुठई रोटी बेली सेक के दई नहीं सकत रही कि ला वही मा पिनीरे का सब्जी बनाए रहे तो पिनीर मा लगाए के वही मा दई दई। खाली जानी बूझ के तो मंचे, जानी बूझ के खाली हमरे बेटवन कहिया वो करा करतू कि भूखा न मरा। एक तो ऐसन बेचारा टकलुआ पातर पातर है, और वही झुरा चलावत है। अपने मइका का आइन, चार दिन का मइका मइहा की बैठ के खाई जाए, तनी सुधर जाए हमार बच्चा लोग। कहीं आए के झुराए जा झुराए, इससे अच्छा तो अपने ससुरे भतारे खिया रहित रहन, तब इन्हें भले रहित रहन, कम से कम टेम टेम से खाना तो पावत रहे। तो चली न जा अपने भतारे खिया, को तुमसे कहत के हमरे घर मा हिया पड़ाव डारिया बैठी रहा, पड़ाव डारिया। को कहा, जा तू नहीं अपने भतारे खिया, टेम टेम से हुआ लड़का तुम्हार खाना पावत तब। तब बनाए के खवावा न करो टेम टेम से, हिया का तुम्हार हाथ पकड़ी, हिया बनाई लिन करा सुबेरे उठी के चौका बासन करी के, काहे नहीं बनाई ले तू? अच्छा, मने हम ससुरे मा हिया अपने बनाई रोटी, आ मइके मा चार दिन का खातिर त हिया मने रोटी बनाई। हलवाई लोग के बेटिया, तुमका पंचन का हम बनाए खाउबे, नंद होई का शरम ना आवत होई का है मइहा? चार दिन का थोड़े आउतो, इहाँ तो 6-6 महीना का आउतो ना पड़ाव डारे। चार दिन का होता, खाली कहे का बात आए रहत कि चार दिन का ना। जब से आउतो 6 महीना के पहिले नहीं रुकतो हियाँ, 6 महीना पहिले न जइहो। अच्छा चला रहे दिया, हियाँ कच कच आओ ना हमरे खपड़ी पहिया। अब बनी गया पनीर का सब्जी, मटर के डारिए ना, रोटी पोई दई, खाई लियो। ए, नहीं त सुबेरे सुबेरे कर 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 करवा ना दे। देखे बहिनी हो रे, अरे बहिनी बिटिया ही इनका तो बीच चिल्लान का कहे का ना चाही। 4 दिन का, 6 दिन का नहीं आउती बच्ची, 6-6 महीना आउती बैठी रहती है। अब बनाए के नौकर की तरह हम पंचे तीनी देवरानी जेठानी खवाई थे लिलाई थे। अब बैठी रहती तीन-तीन जनी आउती, अब मगर ये कि हेला पना करई है, और ऊपर से बक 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 करत रही है, कर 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 ना दे रही है। जैसे हमारी सास वैसे ये पंचे उनकी बिटिया। अरे जब तुमका बनी बनाई रोटी मिलती बहिनी तो सूधे खाओ। चला बड़काई दीदी, अपन जौन है कि मूड जौन है कि ओका खराब ना करो, ओका नीका नीका राखे रहो। और देखो एमे डलाई दियो बढ़िया पनीर, आज गाढ़ी गाढ़ी बढ़िया ग्रेवी वाली बन रही, ग्रेवी वाली। आई रोटी बनाई लीजिए बिलाही, और घी चुपाड़ी लगाए के और खावा जाए। बनाई लिया जल्दी रोटी, तो ठई पोई के हमें टकलुआ कहिया दियो। रोटी आ सब्जी खाए बैठी का। भूख लागी बहुत तेज, भूख लागी। तो ये टकलुआ इका दहिजरा का पूत, इका भूख का होई गए, जैसे पेट नहीं बरैली कोट होई गा, बरैली कोट। इका दिन भर इका खवाए लिलाए रहा था बहिना, इका पेट नहीं भरता है। हलवाई लोग के बिटिया लोले लाल की नानी होरी भतार काटो, ई बताओ हमका, ई बताओ, ई कौन ड्रामा है करिया रही काली? दुर्गा मैया तुम्हारी आई है काली? ए घुघुट्टा हो ये, ऐसे का निहारो जरा, ऐसे का निहारो, तुम्हारे कतनी दुर्गा मैया आई है काली? ई बहुत बड़ा ड्रामा खेल खेल लिया तू आए तुम, ई कहाँ सीख के ट्रेनिंग करके आई हो का कहूँ? अब बताओ तो नहीं छटक, काहे नहीं बोलतो? कल तमा बड़ी चक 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 चनचनातू रही कि चाहे जैसे बताई दिया, चाहे जैसे, हम नहीं डराई थे कहू का। अब बोला ना, ए सासू अम्मा, ई बहुत बड़ा खेल खेलिन सासू अम्मा, तुम नहीं जानतो तुम्हारी पतोह कहीं बीत की है, बहुत बड़ा खेल खेलिन। तुमका कहिन कि माता जी हमारी आई, नैका का भगाई दियो। आ काल हम सुनेन अपनी आँखिन से, अपने कानन से कि कहूँ माता जी नहीं है, डरामा करिए रही सब डरामा, बार फटकारिए। तुमका तो लोले लाल की नानी घुघटा हो, बहिने बताई तुमका। बता भतार काटी, बता हमका, बता नहीं यहाँ तो चार मंगरी मरबाई। काहे करिया इतना बड़ा डरामा, काहे करिया, बता हमका पहिले तो। इतना बड़ा खेल खेला, इतना बड़ा झूठ बोला जात है घर में रह के। अरे बड़काई जिज्जी बचाओ हमका, नहीं तो बुढ़िया मार डारी बड़काई जिज्जी हो, बचाई लिया बड़काई जिज्जी। कना मारी अम्मा, जौन करिस बेचारी हमका, हमका जौन पहिले, अतना बड़ा झूठ बोलिसि। अबहिन हम नइकी का निकार देई त काल्हि, तब का होतै? हमार पाप परतै, वो हमका जिंदगी भर कोसतै। अब बनवरीवा वह बेचारा परेशान काल्हि से रहा कि जब से सुनिस नइकी घर से निखरी जाई तब। कहिया ना निकारी, हमरिया रहे, कहिया से नइकी घर मा रही रही। नहीं हम चाही त एक्कै दिन मा निकार दई नइकी कहिया। मगर काहे निकारी? पूरा घर का खर्चा चलावत मोटकाऊ। तुम पंचे का करतू, कौन गया करतू? रुपया लइके आई, रुपया। ए अम्मा, सासू अम्मा, हम तो कहित कि कौनो बात नहीं, खुश रहे सबको घर परिवार। और बनवारी जी के दुइ मेहरिया त का बा, हमका कौनो प्रॉब्लम नहीं ना, त इनका कौनो प्रॉब्लम ना हुए के चाही मोटका कहिया। मगर इनका हमसे प्रॉब्लम, हम तो दीदी कहित, अपन बड़ी बहिन मानित इनका, मगर इनका प्रॉब्लम है त फिर का करी? पूरा घर का खर्चा चलाइत उठाइत, सबका रुपया पैसा से हल्ला हल्ला करे रहित, तबहिन कऊ खुश ना रहे अम्मा हमसे, तब का करी? सुन लिहा मोटका, सुन लिहा, पूरा रुपया घर का खर्चा जौने दिन से आई थामे, आ कम से कम घर दुआर बनवाए दई है, रही तब कच्चा घर अब है अपन पंचन का। सुन लिहा, बनी जइहा तुम पंचे, बनी के मारी, आई का कौन लड़िका बच्चा है? आ तुम छोटका, तुमका तबहिन हम बताई। ले, ले लिया, ले लिया, घूघटा है, बहुत डरामा तुम्हारी आवत है। अरे सासू अम्मा, हमका छोड़ दियो, हमार आँखी वाँखी फूटी गए, बड़काई जीजी बचाए लियो। बड़काई जीजी बचाए लियो, मझिलाई जीजी बचाए लियो। अरे सासू अम्मा, रह दियो, रह दे सासू अम्मा हो, ए सासू अम्मा छोड़ दे, तुम्हारे गोड़न गिरी सासू अम्मा हो। देखे चंपा दीदी, देखे, मजा आ गवा, मजा। हाँ, नइकी भौजाई, हमहू का बड़ी मजा आ गया, मार खाइन छोटका। हाँ?